हाँ, लो चाय पी लो, और एक बात हमार ध्यान से सुन लो तुम। अम्मा नाहीं जागत हिन, चली गई का लागत है, पहुँच गई का ऊपर? अच्छा, तनी भर का आँख लग गया कि तोहरे लोग के हम ऊपर ही चला भी लगाई थन। और तोहरे सोचत ही कब घरा छोड़ के चली जाती ऊपर, हमन के घूमे टहरे के राज हो जात। अरे तोहरे ऐसे करते रह जावे, अभी हम मरब नाहीं 4 साल। ओ का एक बात कहत रही छोटका, तनी बढ़िया से बोलो, का एक बात? अरे एक बात कहत कहत तो तू चार लड़के के माई होई गई, अभी तोहर एक बात बचले रही है। देखो अम्मा, हमें हंसी नाहीं बुझात है, तो मझिलकी के भेज देहु नैहरे, अब फगुआ होली होई गवा, अब फोन लगाए के उन्हें बुलाई लो, अब काम बूत हमसे घर के ना अकेले कुल करात हवे, और जितने जल्दी होवे उतने जल्दी तू बुलाई लो, नहीं अम्मा हमार चूल्हा लगाए दो तुम। देखो जो छोटका, चूल्हा चौकी अलगावे के बात ना करो। अबहिन केहू अलगे पलगे नाहीं होई। अरे हमरे जीते केहू अलगे नाहीं हो सकत है। इहो ना बहुत सोचे रहो, अपने नैहरे ना बनाए रहो कि जैसे तोहार भौजी लोग आइन तैसे माइक ढकेल के अलगे कई दिन सब अलगे अलगे होई गवा। यहाँ तोहार वैसे राज ना चली, जैसे हम कहा वैसे करे को करो, नहीं भाग के चली जाओ अपने नैहरे तुम। अरे का बा छोटकी, कहाँ बूढ़ा तू ही जनिया तुरतुराए लागे? अरे चाय देले आवे रहलू, चाय दे के चल जाओ। हाँ देखो कुकर सीटी मारत है, दाल अब्बा कुकुर गल के वो होई जाई। आ कहीं सीटी कुकर के पानी भराई गए तो दाल जर के कोयला होई जाई। का बूढ़ा तू बोलत है? अरे जौन हो तौन हमसे बोल के निपट लियो। अलावा हमके चाय दा, आ तोहरे जाओ अपन ही किचन में दोनों जने गढ़ो मत हो। तोहरे ही दोनों जने के करा मात हवे तो, अरे 4 दिन के हमका भेज देले नैहरे कि तोहरे लोग के मुड़े पानी आई गवा है। जब देखो तब वही छोटकी, वही छोटकी, वही मझिलकी के पीछे पड़ी रहती हो। चलागत हो घर के कार मनई होबे नहीं करे, घर के कार करते नहीं, वही के पीछे दोनों जनी हाथ धोए पड़ी रहती हो। आ चुपाई मार के खाना बना के चल जाओ खेते, देखो लौकी उकी तैयार हो तो लाग पकौड़ी उकौड़ी बनाए डारो। अरे सुन ले दीदी, सुन ले, अरे हमरन के तो घर में कोनो रहवा रोजी रही नहीं है। वही देखो मझिलकी केतना दुलार, हमरन के केतना काम, तब तो दादा देह भर सुखाए कांटा होई गया है। और ओकर देखो कस देह दशा होई गया है। जब देखो तब घर ही बैठाए रहत है, जब तू अखिया ही करत है बूढ़ा। हे भगवान, तुम्हें कहिया ले गई है? अरे का करबे छोटका, अच्छा चलो जल्दी खेते चलो, बनाए ले दादा, तू का करबे? चलो अच्छा देखो लौकिया तैयार हो गया है कि नहीं खेतवा में। हाँ, एक बात सुन लो, अपना ही खेते में जायो, केहू खेते में हाथ ना छोड़ दियो लुपकी हथिन कि चलो तो केहू खेतवा में की झपट लाई। अपने खेते जाते हो तो चुपाई मार के अपने खेते जायो, अपने खेते में की तूर के लायो। राही में केहू खेत बिलगाए जाई, छोट बड़ा लौकी कोहड़ा दिखाई जाई, तो ना कहो लावा नहीं में की झपट तूर के लेके चली आई घरे। अरे हाँ अम्मा, तुम्हें तो हमरे चोरे बुझाई थन। ऐसा लागत है कि तुम्हारे घर में की कुल हमरे बच्चे अलग है, अलग सामानवा धई ली थे। अरे सामान अब तो खेत में चीन्हा जात है, दूसरे खेते में की जाली तूरे। अच्छा जाओ, जाओ, हमसे ना तूर तुराओ, बहुत तोहरे लोग के जब देखो तब हम बाजे आवेले। चल छोटकी, अरे बड़का झोरवा ले ले, अरे हम बड़का बड़का दो तीन ठो तूर लावा छे, छोट ना लिहे, नहीं तो छोट झोरवा रही तो देखात आई, तो गौवा में नजर आई, ओहो पेट वेट झरी दादा, इतना टोना ही नजर ही गाँव में होई गई, ये का बतावे, टोना टोना झरावत झरावत पूरी हालत खराब हो जात है। देखत हो बहिनी, अरे वही हमरे छोटकी के पीछे पड़ी रहत है, वही मझिलकी के पीछे पड़ी रहत है, जब देखो तब वही मझिलकी के पीछे पड़ी रहत है। अरे तनी नई नवेली ही, फिर पहिला फगुआ पड़ा रहा, चली गई नैहरे, तो ये देखो घर का एको कार्य इनसे होत नाई है, वो रही तब पे इनके कार हुई, नहीं हुई नहीं, दिन भर मुँह फुलाए बैठी रही है, जैसे कैसी सी काकन के नुकसान भवा रहत है। दीदी बहनी आप लोग हमें चैनल का सब्सक्राइब करा जाओ, वीडियो लाइक करे बिना तो बिल्कुल ना जाओ जाए, और कमेंट तो जरूर ही करल जाए कि वीडियो कैसन लागल है।